क्या? हाँ बाबू। अपन आधार कार्ड, पिन कार्ड, कागज पत्र कुल लेहे है ना? हाँ, सब लेहे ही। इतना दिन से तोर आधार कार्ड पे नाम गड़बड़ान है, अगर अंडावस कहे होते, उ बनवाई न देते? कहे है, जब ना बनवाए तो का करी? अब ले बनवाए होते, राशन कार्ड पे कहीं नाम आई जाता है। अब का करी बाबू? आवा जल्दी। ए ससुर पतोह जात हन बजार, अउ ओधन दुनू लगे होई दुकान पे, आ छोटकी होए घरे अकेलइ। इहइ सही मौका बा इनके घरे में आग लगावे के। छोटकी। हाँ अम्मा। कहत ही? हाँ बोला। कहाँ गए दुनू जने ससुर पतोह? हमका नाय पता है अम्मा, कहाँ गए दुनू जने। तोहका काउ पता रहत है? चल पहले हुआँ त बताई तोहका हम। सुना, तोहार जेठान बहुत चालाक है, ओकरे निक निक बोलइ आवत है, ओकरे निक निक बतलाई आवत है, आ दूसरे मनई कैसे अपने कब्जा में करई, ओकरे सब कुछ आवत है। देख लू, बुढ़वा के लिया गई बा, आ दाल में कुछ काला बा जरूर। हम तो कहत ही तुहू चतुर चालाक बन जा, ना त एक्को दिन बुढ़वा के बहकाई, कुल जगह जमीन रुपये पैसा अपने नाम कइले, आ तू ठेहुने देखत रह जाबू। छोटका, तू तो सोचत होबू अम्मा हमरे घर में फूट डावत हइन, लेकिन नाहीं छोटका, हम फूट नाहीं डावत ही। हम एथर भी तोहका समझावत ही, काहे कि तू हऊ बहुत सीधी। अरे नाहीं अम्मा, हम ऐसे कुछ नाहीं सोचत ही कि तू हमरे घर में फूटन डालत हू। अरे अम्मा, तू हमका अच्छन खातिर समझावत हू, अब हमहू चतुर चालाक बन जाबई। हाँ, चतुर चालाक बन जाब, हम जात अपने घरे, ठीक है? ठीक है अम्मा, जा। जना कहाँ हमरे अम्मा हमका समझाए दीन, ना।